तो स्वागत है हमारे नए यूट्यूब चैनल कॉमेडी काका हिंदी पर। मैं बनवारी पांडे उर्फ बनवारी काका आपका अपने नए यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ। अरे बनवारी भैया, प्रणाम प्रणाम। और बनवारी भैया, क्या हाल चाल है? अब बड़ा सुबह बैठ गए हो, क्या बात है? अरे सुखे लाल, अड़ाम पड़ाम बाद में होगा, अब पहले आओ बैठो, अब भैया लोगों का स्वागत करो अपने नए यूट्यूब चैनल पे। जल्दी आओ, जल्दी आके बैठो, जल्दी से। अरे भैया लोग, प्रणाम प्रणाम। स्वागत है आपका हमारे नए यूट्यूब चैनल कॉमेडी काका हिंदी पर। हम सुखे लाल, हमका तो पहचानते ही हैं। तो भैया, हमरे कुछ प्रिय दर्शकों का कमेंट आवत रहन कि काका जी, हिंदी में वीडियो बनाया जाए। अरे भैया जी, अब ऐसे बैठाए रहोगे कि कुछ चाय, समोसा, पकौड़ी, जलेबी कुछ मंगाओगे? आप भैया, अरे कब्बे से लखत हम मंगाओगे भैया की। अरे सुखे लाल, रुको रुको रुको, सब मंगाया जाएगा, सब मंगाया जाएगा। काहे चिंता कर रहे हो? सब आ रहा है, रुको रुको, थोड़ा सब्र करो की। और भैया, मजेदार कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा के नोटिफिकेशन ऑन कर लें। ऐसे रोज कॉमेडी वीडियो आप तक पहुंचेगी। तो चलो भैया, बिना देर किए वीडियो को शुरू किया जाए। अरे बनवारी बेटवा, का हाल है? गंजी आलू भूजत है का? कैसे, बहुत ठंडी उंडी लग गई है का? बहुत तेज तपता चला है। अरे छेदी काका, लग ये ठंडी ना, बटुर जाबे जैसे मुर्गा, कि तो आए के ताप लिया, नहीं तो लग ये ठंडी है भाई। अरे बनवारी बेटवा, अबे इतना कमजोर थोड़ी है यार। अबे तो का हम दौड़ जाई 4 किलोमीटर, कहा था ठंडी है। अरे तो जा फिर दौड़ जावा, का करे हियाँ बैठ गया? आ जा उठा, उठा जा दौड़ के आवा, 4 नहीं तू 8 किलोमीटर दौड़ के आया। आ जा, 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 जा हियाँ। अरे बनवारी बेटवा, हम तो मजाक करत रहे यार, मजाक करत रहे। देखा छेदी काका, सबसे मजाक करे भाई, लेकिन हमसे मजाक ना है, काहे कि हम बहुत उल्टा आदमी ही, हो सकत हमार साथ झगड़ा, तोका हम बताई सा, हमसे मजाक ना है। अरे भैया, ये तो अभी शुरुआत है, अभी तो बहुत कुछ बाकी है। अरे भैया, बहुत ही मजेदार, बहुत तगड़ी वीडियो आने वाली है। भैया, चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा के नोटिफिकेशन ऑन कर लें, ताकि आने वाली हमारी वीडियो का नोटिफिकेशन आप तक जरूर पहुंचे। भैया, मिला जाएगा अब अगले वीडियो में। अगला वीडियो बहुत ही मजेदार कॉमेडी वीडियो होने वाला है, वीडियो को जरूर देखिएगा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।